ए, का बोलत है के? कुछो नाहीं बताए, हमरे जेठानियो के बिटिया आटे, कहत यहाँ के चला खाना खाई ले। नहीं, कुछ सींच दिहू, सींच दिहू करती हैं। सींच दे कहे मतलब, उनकर कहे के मतलब अबे ना ठीक से बोल पउती ना, कहत यहाँ माली पानी देत है, सींच उहे फुलवा देत है ना, कहत यहाँ चाची देखा चला जौन फुलवा लगवाए हुए बताई ना, गुलाब का फूल अबकी उजरका ललकवा कुल मिलाए के लगवावत ही ना, उहे कहिन कि भाइयो, चला ठीक है, चला, हम बैठ के सो जाए। तू हो, तू खाओ हो, हाँ? चल, तू खाए ले, बैठ जाना, जौन बुढ़ी नरक कर दे, बैठ जाना कहीं तू ना करी। तू दीदी, पानी वानी पीऊ? हाँ? हाँ, तू पानी वानी? चला, बैठी रहा, तू उठा जिन, ना तू मार देबू तो मोलस जाबा। जा तो ये देखी और तोहार सब एक होई है। हाँ, चला तू बैठ के करा, हम और एक सखी और फिर बतियाई ली अपने काम तो खाना छुट्टी पाई गए। हाँ, चला बतियाई ली। फिर होई गए बाबा। हाँ, मिलाई फोन में तो। रामकली, ए रामकली, रामकली। ला, ला, बुढ़िया मर गई है। लागत है मर गई। देसव काम परा है, कजनी कहाँ मराई गई जौन बाटे। हे भगवान, अबे जौन बाटे पेड़े में पानी नाहीं परा है कतौ। कहाँ गई? कहाँ गई? किथा बरे मराई लागी? जाई देख ली। बुढ़िया के रहते कहूँ मनई बतियाए ना है, चन में कार उ होत रहत है एकरे, नरक करे हैं बस ही। कहा कहूँ रच के फोन ओन लगाए के बतियाए ले, बस मोबाइल लाई के देखत रहा, ऐसे शीशा आई धई ले। अब का जाने के खबर मराई लागी ने। रामकली, सुनात नाय बा इनका। मरी नाय है, जियत ही आवत है जिन हकड़ा। गाय गोरू के हकड़े लागत ही। अरे, समझे नहीं आवत है, कौन मेहंदी लगाए हैं गोड़े में। आए आवत है जिन मर जाए एकदम, ऐसे आवत है परेशान कर धई दे आ तू तो। बोले सहूर आ इनकर आजकल का पतोहुन के, हे भगवान हो। छुट्टी मिली ना कि एका कह दे, ओका कह दे, कुल करत रहा सबेरे से तब। के करे आहा, तू तो करे दूसर के आए। चला, चला, एका बढ़िया बनाई जाब, आवा। आई दे यहाँ, मजाल बा कौनो चीज हियाँ सही तरीके से ना बतावा। कुल पेड़ कीरा पाती खाए लेता है का? हमहिन पूरी सब्जियाँ खाब का? ये सब थोड़ियो खाई हैं। एकर थाला वाला नहीं बने सकती कि बनाई डामे। तब हटा का, हमहिन बुढ़ाई दाई सब करे की यही सब काम महीन करी। चिकने चिकने ए करिहे, गढ़हलका काम हमका दइ देइहे। चला अम्मा मरे। करब उरब ना कुछ, रुका आवे। इतनी देर से बुलावत ही, इनका समझ में नहीं आवत है। अरे कहाँ मरी गऊ रामकली? आवत आवत संझा कइ देइहे कौनो भी उठानी। बतावा, ई थाला इतना बनवई परा बा। अरे बने दे बढ़िया से नहीं फरे, तो ठंडी में खाए कामे ना आवे। सब चीज झोरा लेके बाजारन से आवे। मजाल बा कि घर के सब्जी खाई जाए। आए बोई दे जा बढ़िया, समय रहते होइ जाए तो कम से कम चार पैसा बचे। तब आजकल के जमाना के लड़किन के सब बाजारन के झोरे के चाही, कौनो चीज ना बा कि कई दें। आवा इनका तो वहीं बताई थी जौन बाटे। सुनात ना आए बा, काने में ठेपी परी बाटे। कट कर। का आटा मार चल लाग धर देत है, बतावा। ई कहा त ई कुल झुराई जाता है, ई तोहका आँखी से ना देखाता, ई कहती सावत या जात या, तोहे समझ में ना आवत कि थाला बनाई दी, एमन पानी डाल देई, कल का सब्जी होइ जाए, त सेमिया का हमहिन खा, तुहूँ त खाबू ये का कि दूसर केहू आए? का हर चीज तोका सबको ठोंगे चाही, वही बाजारी से आवे, वहीं से खरीद के सारी चीज होए। ऐसे कतौ होत है? काहे ना होते का करा, दिन भर करत, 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 जू बिया जा, तोहर काम ना चुकबे आवत। एका कह दे, ओका कह दे, एका कह दे, ओका कह दे। ना, ना, बनवा, बुढ़ाई दाई सब पर हम अहिन ना करब जौन बा। एका बढ़िया थाला बनाई डावा, अच्छे से ईंटा लगाए, लगाए, बढ़िया धरा। तू लगाए दे किनरवा, किनरवा कह दे तू। यही खुरपा से धर गटई काट दे जौन बाटे। अबे हमका समझू ना कौने में एक सास आई है। हाँ, बहुत अबे हल्का हमका समझती है। एका बढ़िया माटी ऐसे खाई कि जैसे, यह देखा, बच गया ना, वहीं कटी जाता है। भले कट जाता है। ये तो चाहता है यहाँ। चाहे पैसा बचत काम अच्छा है, वो कोनवा कैसे कीन जाए, कोनवा, कोनवा? एका? हाँ। एका ऐसे, ऐसे कई के, हाँ। ऐसे गोड़ दे बढ़िया। हाँ। हाँ, हर चीज हमहीं सिखाउब तबे सीखू। हाँ, हे, हिया, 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 हिया। कहाँ हिया? हाँ, हाँ, हिया। हाँ, यह अब ऐसे ऐसे करवा ले, इनका पता ना चले, देखा। हाँ, ऐसे करके ऐसे थाला बनाई दे। हाँ, हाँ। आराम से, आराम से ना कट जाए, आराम से देखो। अरे, हम तो आराम से करबे करब। हाँ। हाँ। हो गया? हाँ, कहाँ होई गे? अब एका हियाँ ना, ऐसे बढ़िया ईंटा लगाए के फिर थाला बाय का। कैसे लागे ईंट वाला, बताओ रच के तो। ला। मैं पागल बेवकूफ समझे हैं? ना, नहीं, बताओ रच के, इधर बताइए। आजकल के हम तोहरे सबके बहुत पहाड़ा पढ़े ही, हमका जी बतावा कैसे का किया जाता है। चला वहाँ फरक के करा। बुढ़िया नरक करे बाटे, न करे न करे दे। मन का तो ना उचार उचार बहाए दिए का सब। बढ़िया बनाऊ अच्छे से थाले की। बुढ़ाई दे कुल काम मही करी। नहीं। जाने दा का करूँ, कुछ नहीं। लेके आए धरती पे। बढ़िया थाले डाला। हाथ पिराए लाग। रहे अब निकल करी का? नाही, अब वहीं कई के ओकरा जौन बा, तनिक हम जाई गोरू ओरू देखी ठीक से खियाए है कि ना। जा देखे। तोरे ऊपर कौनो भरोसा ना आए बा हमका। कई जाऊ अपन। हाँ, जाई देखे आए। पूरी दोपहरिया मारा थू, पूरी दोपहरिया खराब कर देवा थू। बुढ़िया बहुत चालू है, माने के पड़े। इतनी दुष्ट बुढ़िया है कि पूछे ना रे मोरी माई। ईंटा लगाए दे, पाथर लगाए दे, पक्का करवाए दी का इतनी दूरिया? जाए दे, ऐसे कह देते बस होई। कह दे होई तो गवा। कुछ कहीं ज्यादा तीन पाँच कायदे से बनाऊ, हम आवत ही, बढ़िया लिपनी उपनी कर दियो। बनवत ही, बनवत ही। जिन गोबर लगाए दू किनारे किनारे। आवा, इन तू लगाए दे बूढ़ा। करे कि नाही? चारों कैती चारों कोन बराबर रहा है। बढ़िया खेत लीप आता है, अब इन तू बराबर कर दे। बहुत परेशान हो गई है मैं बुढ़िया से, का बताई। अब रुक जा बिट्टू, अगर ठोकत रही। सेट कर दी, सेट कर दी। होई तो बाबा, सेट कर दी अच्छे। केकर घूई घूई करत बा, केकर आ? अच्छा। भाई, इनसे बताओ ना, हम ये करते ना, बेइज्जती हो जाए। देखत रहा भाई, इनका कैसे पढ़ाई। हेलो, हेलो। हाँ सखी। हाँ सखी, हाँ दुलारी। और कैसे हा? बस ठीक अही, सोचे कि थोड़ा तोका फोन कैली, बहुत दिन होइ गया है हाल चाल लेहे। हाँ। और बतावा, का करत ही? अरे हम तो सही अही, ठीक अही, आराम से जौन बाटे। बहुत गर्मी पड़ती है। हाँ, एसी चलाए ही आराम से वहीं बैठी अही, लेटी अही, हम कहे याद आए तोहार, त हम कहे लावा फोन कैली। एसी में बैठी हैं, हम ये घामे में झुरात ही। हाँ, का कहू? कुछू नाही, हम कहे ठीक बा। और बतावा, कैसे न है तोहार सब? सब एकदम बढ़िया है, बैठी अही बस महू एकदम आराम से। हाँ। हेलो। हेलो। का खट खट करता है? अरे बताई, बैठी ही सेब ओब खात रहे हैं ना, उहे लागत है कटर कटर सुनात होए। अरे इतना तेज तोहार दांत बोलत हो। का करी, बस एकदम समझ ला कि खाए पिए एकदम वो है, एकदम सुख है, शादी के बहुत आराम से तू इतनी बार एकदम एकदम करती है, हमका तो लागत है कुछ तू कुछ और करती है का? नाही, कहत तो ही सोफा बैठी सेब खात रहे हैं, अनार बूढ़ा छीले रही ना, उहे सब का बस सबेरे उठी थी, नहाए धोए ली थी, बेडे बैठी रही, चाय पानी नाश्ता कुल बेडे पर, एक काम बूढ़ा ना करे देती। समझ ले कहते ना गुलाबे फूल वैसे रखत ही एकदम से। ये चाहे ससुर के घासे छोलत। हाँ। का? कुछ घास छीलत यह? नाही, कहत ही सब मतलब गार्डन साफ होत है ना, माली ओली आए बाटेन। कि तू करती है? हम ना करता ही, चुप रहा, हम बेडे पे बैठी यही की। एक दाएं तू सोफा कहती है, एक दाएं बेड कहती है। आए तो बेडे पे बैठी यही, सोफो कमरवे में बाटे, उठे हुआ सिए बैठी गए। अच्छा, तू सोफे पे बैठी रहा तू मतलब 24 घंटा? नाही। हाँ। सोफो पर से उठे बेडे पे बैठी गए। ई फिर खट्ट से बोला। कहत ही सेब ओब खात ही, तू तो अहुरी यहा बहिनी। ए, इतना तेज सेब खात यह कि मारत है खट्ट दांत आ कि का बा? चला जाए दे, बाद में खाबे। और बतावा। और सब ठीक है जौन बा, और हस्बैंड उस्बैंड तोहार अच्छा है? हाँ, सब ठीक है। हाँ। मतलब ससुराल में तोका कुछ ना करे के पड़ता है? कुछ भी नाही, बस बेडन पे सब कुछ मिल जात है, खाना, पानी, नाश्ता, चाय। हे भगवान, एकर कितना अच्छा बतावत है, हियाँ त हमका खटत खटत एकदम जिंदगी चली जाती है। का कहत हो? कुछ ना, हमहू बहुत आराम है, एकदम बहुत सुख से यही। ये है कि हम बेडे बैठ के ना खाइत, हम फर्सिन पे बैठ जाई थी। हाँ, नाही, हमरे बूढ़ा कहते नीचे जिन उतरा करा ना, गिर उर जाबू तब फिसल जाबू, यही बरे। अच्छा। सोचत वीडियो कॉल करी का सखी, मन कहत है। का कहत है, वीडियो कॉल करी? नाही, हमरे का नेट ना आए बा। नेट ना आए बा, मतलब तोहार रिचार्जे ना रहत का? नाही, रिचार्जवा अजुए खत्म भवा है ना। अच्छा। हाँ, अजुए रिचार्ज। हम सोचे कि हमहू देख ली कैसे तू बेड पे बैठी रहत हू। करी का सखी, सोचत ही कइन देई थी। चाची, अम्मा कहती है थरवा पर के चीज से हूँ। ए, का बोलत है के? कुछो नाही बताए, हमरे जेठानियो के बिटिया आटे, कहत यहाँ के चला खाना खाई ले। नहीं, कुछ सींच दिहू, सींच दिहू करती हैं। सींच दे कहे, मतलब उनकर कहे के मतलब अबे ना ठीक से बोल पउती ना, कहत यहाँ माली पानी देत है, सींच उहे फुलवा देत है ना, कहत यहाँ चाची देखा चला जौन फुलवा लगवाए हुए बताई ना, गुलाब का फूल अबकी उजरका ललकवा कुल मिलाए के लगवावत ही ना, उहे कहिन कि देख ले पानी वानी थाला वाला हम देहेन कि ना आए। तू खुद मतलब करती है, तुहिन घर में करावत हो का ई सब काम? नहीं, मतलब हमरे पसंद से लागत है ना। अच्छा, सब तोहरे पसंद से तोहरे ससुराल में होत है। हाँ, यहाँ ताई। अच्छा, अच्छा। हाँ। अबे बना दी ना, बुढ़ियो मारे नरक कर दे। झूठ बोलत बोलत जुबान खियाई गे, लेकिन का रहे नैहरे में का होई गे माटी। जौन कभो ना करे रहे, ओका हियाँ करे के पड़ता, सहेली झूठ बोले के पड़ता। का बताई, सखी हमार आ जातीन तो का इज्जत रहत है हमार, अरे बाप रे। बेइज्जती हो जात तब तो हमार। अरे। का हो, 9 घंटा इहे होता है जौन बा। आ गइन चर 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 करे। हैं? हाँ? इतनी देर से तू इहे बनवती है, इतनी देर में तो हम एक कमरा खड़ा कर दे। तो कर दे हो तू, तो करत करत हमार अच्छा, ई हमें लागत है कि तू बतलाए लागू हो फोन से न। देखा पहले फोन आए बा, उठा ना आए बाटे, तू तो और रहू। के दीदी बहिनी रही जे फोन की काम एक जूनी, अपने सब सहेलिन के समझाए दे कि काम एक जूनी फोन जी करा करें। क्यों ना करती तोहरा डर के मारा। डर के मारा। हियाँ जून बेर हवा खाए के जून अलग भाई बाटे। थाला जा थूली खा अलग ना। परस के देबू तब तक खाब। परसब ना तो कहीं एकदम हिदायत दे देता ही। आज की मिति से काम करत की एको फोन उठाए के नहीं चाही ना, हमसे बुरा क्यों होए ना। बुढ़िया और का चाहत हो, तुम्हार कुल बेइज्जती तो होत बाटे। बतावा ले। बोलावत हईन इनका घरे। से 24 घंटा बस फोने बात करे के चाही। इतना काम परा है, गोरू अंदर करे के परा है, देखत ही हरदम खाई नहीं है। यहीं से गरम ना सही हो जाए। खाई ले, ये साने बाटी बढ़िया से, सनाउक न पड़ी। सानी भूसा करे के है, चला। सानी भूसा ना आवा, हम तो कह देबे अब। अब कुछ न करब, जा, थला ले आकर, ले। बरी यहाँ। अब आ तावा मतऊ से मरवाई तो कभी ना मरवाए रहब ना। पहुँचाई दे। यहाँ सारा काम करे के पड़ा है। 9 घंटा ही बिताए हैं। यह फोन लाई डूबे तोहका, जानू? यह फोन तोहका लेके डूबे। चली। जाई दे दी, खाई ले, थुर ले, नटाइए तक का। ओलर के सोई हमको बता दी, एका कह दे, ओका कह दे। बावन काम करा। छुट्टी ना रहत, कल ना रहत एक पैसा की। अगर बुढ़िया जौने दिन मरे, वह दिन तेरही कह दे, बरखी कह दे, कुल लड्डू बंटवाउब हम तो। छुट्टी पाई जाब ना, इन्हें सब करब ना, नौकर चाकर लगवाए लेबे, जौन सपना झूठ फुरा बताए तू सही हो जाए, तब अपने सहेली के बोलवाउब, तब ठाट बाट हमार देखी, तब मजा आए। वैसे एक मिनट कर, वैसे अपन हम तो आँचर फैला कहते हैं, गंगा माई है नहीं, बुढ़िया के लई जा, बुढ़िया के लई जा, हम तोका प्रसाद चढ़ाऊ, बुढ़िया के लई जा। चल जल्दी, खाना निकाले के है। आई निकाल के खात रहा, आवत है, नहीं, गिलास, दो गिलास ढकेल ले। नरक करे है। कह के जाई पर। गिलास के भर दे उनका, नहीं तो खियाए दे, ना मर जइहीं अजुए। तो पैसो ना बाटे अबहीं, पेंशनिया पावे बुढ़िया तो ले आई, तब मर जाए तो कौनो दिक्कतिये ना आए बा। बड़ी दिक्कत जमादार रे राम रे, बैठे बैठे 2 घंटा से कमर पिराए लाग।